ए भाई, ए भाई। अरे हमारी भाई। अरे बाबा, रोवा गावा जिन, भूत निकाला, भूत। अरे भाई हो, अरे बप्पा, दुहाई भैया, दुहाई भाई हो, दुहाई भैया, दुहाई भैया, हाथ जोड़त है, दुहाई भगवान की। भूतवा निकाल दे बाबा, वहाँ का मार खा दुहाई प्रभु, हाथ जोड़त है, हम कौनो भूत बैताल कुछ ना करे, तोहरे घरे में कुछ ना रहा, कुछ जानित ना, हम ढोंगी आदमी है, कमाए खाए वाला है भगवान। हम खाली ढोंगी आदमी, ढोंग कई कमाई खाए थे, सबके मूर्ख बनाए, पैसा ऐंठी थे, थूक लगाए गिनी थे खाली। कौनो भूत परेत तोहरे घरे में कुछ किया रहा ना, कुछ रहा ना, गलती हुई, गलती क्षमा करे भगवान। एक बार सुन ले, ई 10,000 रुपये हमरे चौरी चढ़ाए तबै जाबै, नहीं इतने जाबै। 10,000? सुना? 10,000 रुपये यहाँ चढ़ावे क होए, तभी जाए चापे। कहो यार बाबा, हमार कौन कमवा, कौन भाई, तोहन 10,000 रुपया दे देई हम। अरे यार, भूत बैताल जवन तोरे घरे में घुसा बा, ऊ 10,000 रुपया मांगत है, हम थोड़ी मांगत है कि हम दरवावत है, हम खाबै। इन्हें बोल जल्दी जल्दी 10,000 रुपया चढ़ावे। गारंटी ले, तू भेजबा, आधे रास्ते लौट के ला सारी। काहे लौट के आए? हम यहाँ बैठे आए ने, हम भेजत है। अभी सौदा कइ के जात, 10,000 रुपया भूत ले, एकरे बाद जाए, चाप देगा, चले जाए। एक तो मेरे हस्बैंड का बिजनेस खत्म हो गया, उनको नौकरी से निकाल दिया, 10,000 रुपया कहाँ से लाऊं? तो उठा, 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 भागा, भागा। अब यही नहीं तू। चापे एकदम तोहार गर्दनवा, जैसे मुर्गिया ऐंठाथिन ना, वैसे तोहार गर्दनवा ऐंठाई जाए। और तोरे बाबूजी के इनकरे गड़िया हथवा डाल के जिभिया खींच के गड़िया से निकाल दिए। घुसे वाली बे, घुसे। ऐसा ना बाबा। बोल जल्दी, दे देबे, नहीं देके चापी हम। ऐसा ना भाई बाबा, कैश ना आवे। पता है फोन पे बा? हाँ बाबूजी। हाँ, 50,000 भेजे रहने में, भेज दे 10,000। स्कैन करा। स्कैन। हो गया बाबा जी। भैया? हाँ। पेटीएम पे 10,000 प्राप्त हुए, धन्यवाद। मतलब बाबा तू नहीं यार का। कमो हो जान बाबा, 10,000 रुपये लेके बाद। देस कि नहीं पैसवा? हाँ, हाँ, पैसा होई है। कहा जी बाबा? ठीक है। ठीक बा, बोल दे हम। सुन, सुन। यहीं पर उतर। ई फूले पर उतर और ओकरे नई में हम गड़वाई देते, ओकरे दवाली में। ठीक बाटे। जाए चाप। ठीक बा ना? हाँ, हाँ। उधर जा, उधर जा। कर, कर, कर। ए, कर, कर, कर। ए, कर, कर, कर। ए, कर, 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 कर। बाबा जी, आधा फूल उनके पास ही रह गए। ले जाए के। हाँ बाबा। ओकरे दिवाली में, नेई में खोद के तना अंदर गाड़ दे। ठीक है बाबा। ठीक बा ना? दू दिन उसे का होता? बाबा धन्यवाद। अरे ओकरे ऊपर चाप के चल, ये तोरे घर में से निकल ये। ठीक, चल। का पता लाग अगर खाने के बाद अगर अंदर और कतौ चला गया? बाबा जी। तो है बाबा। ए, चल, पति, पति। चलो, चलो, हाँ, चलो, सुखी भव, चलो, चलो निकल। सीना चढ़ाए पर। चलिए बाबूजी। चलो, और तुरंत तत्काल गाड़ दे लागे। उस्ताद, अरे हमार रानी बहुत टॉप एक्टिंग करे। उस्ताद, ग्राहक चपा है। बाबा जी, हमरे पतोही के लड़किया ना होत बाटे। तोरे पतोही के? हाँ। ई तार पतोह है? ई हमार लड़किया बाटे, हमार पतोह घरे बाटे। ए राजू, हम तो कही जो ना तोहरे पतोही की तार पतोह अब। कितना दिन बियाह भय भय? 2 साल है बाबा। 2 साल? हाँ। तोहरे अंदर कौनो कमी ना आई बे? नाही बाबा, हमरे अंदर कौनो कमी ना आवे। हम बराबर काम करी थे और ज्यादा टाइम तक काम करी थे, लेकिन पता न काहे ना होते। माने बंदूक जो ना रोज दागत है। हाँ। और सामने छेद ना होते। स्त्री कमजोर है ना उस्ताद। तो देखे चाहत है कि भाई जो ना कोनो समस्या बा, का बा, का ना है। हाँ बाबा, देखे चाहत है, कौनो ऊपरी समस्या तो ना बा। चलो ठीक बा, देख लेते हैं हम, एकदम बिंदास रहा। माटी उठा फटाफट तला। लो उस्ताद। दोहाई डी बाबा, तनी बेर से शीतला माई, सभी देव, देखा जो ना इनकर का नाम बाटे कि इनकर पतोही के लड़किया ना हो, 2 साल से जो ना गर्भ ना ठहरत। तुरंत एकदम तत्काल देके किया, कढ़ावा, धरावा, नैहरे का, नारे का, खोरे का, कहाँ का, तुरंत, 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 तुरंत आएगा, तुरंत, तुरंत, तुरंत। समस्या बा। कौन समस्या है बाबा? ओकरे नैहरे में बियाहे को कहीं अच्छत मारा बा, बियाहे पर। जब पीछे सट के ना, पीछे सट के जब ऐसे ऐसे लावा करत रहा ना, परछत रहा, तब ई अच्छत मारे बा, मेहरारू मारे बा। अच्छा बाबा, हाँ। कैसे हटे बाबा? ओके हटावे बदे लिया के तो ये 3-4 दिन हमरा लगे छोड़े के पड़ी। हाँ, ठीक है बाबा। हाँ, छोड़ देबा, लड़किया होइ जाए दौड़त के। ए, कैसे ये रखबो 3-4 दिन? काहे बुलावत है 3-4 दिन बिदा? जेका होवावे बा ओका लड़किया होते नहीं है, जेका नहीं तेका लड़किया हो जाता है। एक जने संभारते, दूसरे के बुलावते हैं संभारे बिदा। तो वो नहीं है, ठीक बाटे? और जौन ढोंग करते हैं ना, कुल भंड तर। पगला है वो तो। हाँ, तो मतलब करावा है बाबा? हाँ, हाँ, करावा बा, मेहरारू अच्छत मारे बा। तबे कही इतना मेहनत करत ही, काहे के ना होत? चला, चला, अच्छा, ठीक बा, त हम उपाय मार देत है जौन हुए। हाँ। हाँ, तो हाँ, ये ना, पहले बता देती। ठीक, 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 ठीक। देखा कैसे सही हो, तुरंत एकदम तत्काल देखा, तत्काल देखा कैसे सही हो, सही कर, सही, तुरंत, तुरंत। ठीक, ठीक। ऐसा ना हो? हाँ बाबा। अपने पतोही के यहाँ जिन लिया आवा। ठीक है बाबा। 10,000 रुपया हमें दे दे, ये चौरिया पर चढ़ाई दे। ठीक है बाबा। तो जवन लागत लागे, हम ये सामान मंगाए के कह दे पूरा। अच्छा। और आज से नवे महीने तोहरे पतोही के जौन लड़किया होइ जाए। कितना भाई? 10,000 पूरा बाबा। अच्छा, 10,000 पूरा बना? हाँ। होइ जाए ना बाबा? एकदम टेंशन फ्री होइ जाए। एक काम करा। बंद करा। क्यों दिखाया जिन? और सुना, एके ले जाए के रात 12 बजे अपने मेहरारू के ऐसे उठाए के धोती साड़ी उठावे के बा। और वो जौन ढोंढ़ी में वो धर दी है, ठीक? ढोंढ़ी धरे के बाद रात 12 बजे धरे और 1 बजे फिर जाए के सुते, माने संबंध बना, ठीक बने? ठीक, एकरे बाद लड़किया होइ जाए, ई हटाई ना पावे, गिराई ना पावे, ऊपर से हटाई ना पावे। मतलब ढोंढ़िया बाबा? हाँ, ढोंढ़िया पे। ठीक बा बाबा, ठीक बा। चला। चला बाबू। चला, चला, चला। बहुत बुलावत रहा दूसरे की, उन्हीं के लगे चला जा। अरे रानी, तू समझत नाई है। अब वैसे केहू से अगर पैसा ऐंठ लेबू, अब उ आवत 3-4 दिन अपन हाथ गोड़ दबवाई फर्स्ट क्लास, एकरे बाद कहे जौन 10,000 रुपये दे, अपने पतोही के लिया गया। अब ऐसे पैसा जौन सोचा हम खींच ले, ना दे तब भाई का कर तू? अच्छा, तोहार गोड़ दाबत और हम के दाबी बाटी? ले तब दाबा। हाँ, तो हम दाबत ही ना, दूसरे का करे बुलावत है या? पैसा ले लेवा कर, लेकिन बुलावा जिन करा करा केहू के। उस्ताद। का चेला? अरे, अब तो हमने राजा है गया। बैंक गड़ुआ गए? बैंक पूरा गड़ुआ थे। ओरियो नजरिया मारे रहा, देखत रहा। अरे, हवा पिछवा वहाँ। बस 10-15 दिन और 10-15 दिन सारे चाप ले, 2-3 लाख रुपया कमाई ले, 8-10 लाख रुपया कमाई ले, एकरे बाद निकल लिया जाए धड़ाक से एकदम। हमसे शादी न करबा? अरे तोहई से करब यार, दूसरे से करब? मजा लेत है तोरे साथे, शादी करब दूसरे के साथे? हाँ, बतियावत हो। उस्ताद, एक नंबर बात। ऐसन हो। हाँ? करेजा। ए चेला। हाँ। चला गोड़ दबावा, थक गए हम बैठे बैठे। तो गोड़ दबावा और तू जौन है मूड़ दबावा, ठीक बा? हाँ। क्या बात। कब आने चली? अरे, फरसा हाथे में लगा, लड़के टट्टू तो नहीं फेंक रही थी ना? नहीं बाबूजी। हाँ, ठीक है। कहाँ खोदी? इधर ही खोद दीजिए बाबूजी। अरे बाबूजी, खोदिए क्या? अरे, खोदत, खोदत है। अरे। बाबूजी, जल्दी, जल्दी। हाँ, बाबूजी, खींचो। अरे बाबूजी, संभाल के, संभाल के। संभाल के, संभाल के, संभाल के। ईंटा है भैया। संभाल के बाबूजी। अरे बाबूजी, कैसन नहीं खोद के हमार घरा गिरावत है? हाँ? हमार घरा कैसन गिरावत है खोद के? ओइसे गिरावत तहार घरा हो, ओइसे गिरावत है। हमरे घरे से तोर घर बहुत ऊपर बा, तोर छत देखात ना है। यही नाते ने इतना खने के बाद तोर घर नीचे करत है, जाने? कौन पगलाई करत है बताओ? अगर पानी बरसे, पानी बटोर के हमरे घर में जाए के नहीं? भले जाए पानी बटोर के हो, भले जाए, भले जाए। का करी जाए ते? हम खावे, हट, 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 हट। नहीं ना, इतना मेहनत से हमसे बने है। मेहनत से बनाए है, मेहनत से। हाँ? तोहर घर गिराई, वैसे गिराई, का करबे ते बोल? गिराई। का करे गिराई बा, के खातिर ता गिराई। का करे है हमने? का नाई करे है, हम समझा तू का करे है। का करे है, बताई। हाँ? का? बताओ, डस डस चली जात हो धीरे धीरे, कहाँ से हम का करे है, का करे है? कौ डसे है? हाँ? कौ डसे है? जवन डसे हमने समझा था, काहे बताए के रे? अरे बता रहे ना बाबूजी, क्यों नहीं खोदेंगे? तुम्हारे घर में हम लोग भूत करने आए हैं, भूत। जैसे तुम मेरे घर में भूत कियो, मेरे हस्बैंड का नौकरी चले जाए, सब कुछ हो जाए, हम लोग बीमार पड़ जाए, वैसे ही मैं भी तुम्हारे घर में भूत करूंगी और तुम्हारे हस्बैंड को घरे भूत टेढ़ा कर दूंगी। भूत कइ के? कैसन भूत? हमसे भूत ऊत कुछ नहीं करे है। करे, हमरे घरे तै भूत नाहीं करे, हमरे बेटो के नौकरी चली गई, तै भूत करे हमरे ऊपर। हमारे कमजोरी है कि हमार हो उठे नाहीं पावत बाटे, मतलब उठ नाहीं पावत है, हम पाछे से फुर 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 फेंके चला जात है। फिर एकरे बाद हमारे पतोहिया के बिने बाप, हमार बेटो ना तो ओकर पेट फूल जाता, पचक जाता, ओकर पेट फूल जाता, पचक जाता। उ तो हर से करतूत है, हम ना जानी। हमार घर जिन खोदे, जाना कि नहीं? जैसे हमरे बेटवा नौकरी छूटे नहीं, वैसे तोहरे आदमी के ने मुंह टेढ़ कर देब, हाथ टेढ़ कर देब, और गाल टेढ़ कर देब, ओकर गाल कटवाई नहीं सारे के। हाँ। अरे बाबूजी, खाओ, जल्दी जल्दी। है, ठीक है, हटाओ, हटाओ, जल्दी काम कुम के चली। ए, हट चुड़ैल, वहाँ से हट, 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 हट वहाँ से। हम ठेलबू खाए। जितना निक सोचत रहे, उतना बेकार है। का हो? ई का होता? का हो, जौन होत, वो होता। पकड़ भतीजा, चुरा रोकी। ई कैसन घरा खोदत था भाई? घरा वैसे खोदत, तार गिरावत घरा। हाँ? गिरावत है। काहे गिरइबा, बनवाए है का? हाँ, हम बनवाए है। हाँ? हम बनवाए तबे गिरावत है ना। तब तोहरा वाला हम बनाए जाए गिराई। हाँ हो, तू गिरइबा, चल तू गिरावा, तोहे देखी गिरावे कितना वाला बा। चला गिरावा। राजू, ई पगलईपन काहे फाने, तोहे माटी चाहे खेते में जा चोराइल ना, हमरे घर नैया खोद के ले जाबे। माटी हम ना चुरावत हई। तब का भूत कर रहे तुम्हारे घर में, तोरे घरे भूत करत हई, भूत। भूत? जाने, तोर मेहरारू भूत हमरे घरे करे रही है, वह उल्टवाला दे। देखे रहा जौन कहा था? हैं, देखे रहा तो ही लागे ना, मसदी मुड़ी टाट टूट गई होते, खाली देख नहीं पाए। तू बहुत ज्यादा बोलत हऊ, तू बहुत ज्यादा बोलत हऊ ने, तोहे कर करा वैसे, कर तो जल्दी ये। ए राजू, तोहू एकदम बकलंड आदमी है, भूत तै बकलंड आदमी है रे, काहे भूते प्रेत में विश्वास करब हम? तै बकलंड है सारे। तै बकलंड सारे। तै बकलंड है। तै बकलंड। देख भाई, हमसे ज्यादा बोलबा शुरू कर दे, मारे। शुरू कर दे, कई तमाचा मारा, सोचा थे बुढ़ाई दे, मार दे हम। अब तोरे से दे, बाई से ने खेमन झुलाई थे। ऐसे बांध दे थे, ऐसे बांध दे थे। लुंगी उठाई चाहे देख ले। जाने, ताते नहीं बा। पागल सारे। खोदबा तू? हाँ, भूत करब हम, करब भूत। बाबूजी। हाँ, खोदब। घुमा देबे का हाथ नहीं, भाई चक्कर खा गिर जाबे। हम अहू घुमाए, चक्कर हाथ खा गिर जाब तुरंत। एक हाथ ते घुमा, पहले ते घुमा। घुमा, घुमा, घुमा। मार दीजिए बाबूजी, मार दीजिए। तनी शांत रहो। हट्टा कट्टा बात शादी करना है, हम बूढ़ा गली में तो तने बा, हट के निकल जी यहाँ से जा। काहे घटी? काहे घटी? तोरे घरे भूत कइ जाब हम, जैसे भूत के तोहरे मेहरारू। आई, आई, हमारे पतोह के ऊपर। ई सारी, ई, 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 हाँ, बाबूजी, छोड़ दीजिए, कहते। बोरी ऐसन कैसन आज छाट बा समझत ही जाना। आई हो माँ, ई हो भाई। ले, फोरे है, फोरे है। ई है हमार बहुत असली दाव है। अरे। ए पुतैया, ए पुतैया, घरे जा, खून खराबा ना, खून खराबा। अरे हमारी, हो। पुतैया मार के नहीं धइ देबा। छोड़ मेरे बाबूजी को, छोड़, छोड़। तोहरी माई के पाले की हम कह गई। पुतैया अरे देखे रहे? हम देखे रहे। हाँ, देखे रहे हम। ओके कर देखे रहे भूत? हाँ, देखे रहे। आय? हाँ। कौन सार कहे रही भूत करे, बोला लिया ओके? अरे, कहे वाले हमें कहेन तोरे घरे भूत कहा बा। उहे हमें उल्टवा दे, हम देवे आई यहाँ। हम खन गाड़ब। जान ले माई बहिन एक्कौ छोड़ब भाई हम। तोरो माई बहिन एक्कौ छोड़ब हम। हाँ, हम जब कहे बा भूतवा करे बोलावा सारे को के। हाँ, बोलाइब ने। बोलाइब ने, दहो चल, लिया चला देखाइब, लिया चला तोहरे। चला। पुछवाइबे? हाँ, पुछवाइब। पुछवाइबे? हाँ, पुछवाइब। एक बात जान ले। हाँ। अगर ओका देख हमार मेहरारू भूत करे बा, ई घरा देखा था तो दान में दे देब। अगर हमार नहीं चाहिए। नहीं चाहे दान में, अगर कह दे दान में चाहे, हमें चाहे घरी। ले ले तू। अब जान ले, अगर न करे होए, तो नंगा के मारब तोहू के, वेनहू के, दोनों जने मारब। चल, सारे, चल, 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 पुछवाई, चल, ही लागे पुछवाई। जब सारे बताए, तब मुझे कहीं जब फोन फेंकबे हला लागे ना गाड़ी मुझे कहीं, तब तोरे होए, तब तो समझ में आए। चल, चल, पुछवाई, चल। सारे, चला। चल, लेकिन ये गाड़ चलाओ, गाड़ खा, ये गाड़ चलाओ। गाड़ जी चला, भाई चला, आए तो फंसा ले, चला। फंसा, फंसा ले, फंसा। बारे करेजा बा। भगवान जाने, जब तू बियाहे के पहिले इतना सेवा करत हऊ, त बियाहे के बाद कितना सेवा करबू। आहा, चेलवा खूब सेवा करत है, चेलवा के बियाह कइ दे, एहू के मेहरारू आए, वो हमार गोड़ दबाए। का, का है? उनकर मेरे तोहार गोड़ काहे दबइहें? और हम कहाँ जाबे? और मतलब चेलवा के मेहरारू आए, चेलवा के गोड़ दबाए यार, तू गलत समझत हऊ रानी। हाँ, चेलवा के मेहरारू आए, चेलवा के गोड़ दबाए। हाँ। हाँ, तब सबने साथे रहि जाए ना? हाँ, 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 सबने साथे। हाँ। अरे जन्नत में बानी हम संझा सवेरे, जन्नत में बाटी हम संझा सवेरे, हम हैं एक नंबर के लुटू। बाबा, जगा बाबा को। जगा बाबा को। प्रणाम बाबा। बाबा हो, अब तू हमें बताए है, हमार पड़ोसी हमरे घरे करे बा, हाँ, वो मनता ही ना है, हमारे घर जावे तो उड़त हन मारे। बताओ बाबा, निकाल दो ना अपन। कहो राजू, हम इनके घर में भूत करे है? अब के कहेस तोसे? अरे बाबा, अभी तो कहे थे ना कि इनके घर में, मतलब हमारे घर में ये भूत किया है। बतिया बताओ सीधा, जो ना, जवन कह रहे हो के करबे नहीं करू। हाँ, तब हाँ, पड़ोसी कह रहे थे, मतलब थोड़ी, इनका नाम थोड़ी हम ले रहे हैं, बतिया बताओ। हमरे घरे के पड़ोसी नहीं हैं। हाँ। बाबा देखा, मजाक जिन करा, भूत इनका निकाल, उनका निकाल, भूत डाउन है। अरे, आरी बगले और केउ नहीं बाटे? आरी बगले केउ ना, अगली बगले नहीं है। पूछा पहले हमसे करे रहे। कहे रहा कि ना, आज साफ साफ बतावा। अब हम तहार नाम ना ले रहे यार, पागल समझता का? हम ऐसे केहू के नाम ले लिया, बता, मने हम दोनों का तो नाम थोड़ी ले रहे हैं। अरे यार बाबा, देखा, झूठ मत बोला, एकर भूत निकाल दे दो की। जाने? हाँ बाबा जी, एक काम कर सकते हैं आप, अभी के अभी दूध के दूध, पानी का पानी कर दीजिए। इनके ऊपर वो चुड़ैल को बुलाइए जल्दी, लीजिए, ये मेरे हाथ में है, लीजिए, लीजिए। के कहा कि हम भूत करे? पहले पूछा हो, जो ने फालतू झगड़ा के का करना? हाँ, बता दो। घर खोद के। बाबा जी, करिए ना। ऐसा ना हो ना, भूत जो ना हुआ, 24 घंटा में एक ही बार आवत है बोलाए। अब 5-6 घंटा बाद आए हैं। अरे अब रात के 12 बजे आए। ऐसा ना हो, ऐसा ना हो। चाचा, हमार बात सुना। चला जा तू, हाँ, चला जा, तो कल सवेरे आया, वो 7-8 बजे तक, जो सारी समस्या जितना बा, सब क्लियर कर देब। जा, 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 जा। अरे नहीं बाबा, ऐसा ना बाबा, अब तू भूत निकाल दे बाबा, जब निकाले एक दे बोला हम का जाता। अरे बाबा, तार भूत निकाल दे, तब कैसे निकाली? बार बार वही भूत निकाले, बतिया। तू काहे क्या पड़ोसी कहे बे? माने पड़ोसी कहे, हम तार नाम थोड़ी ले है। काहे कहे सारे ते पड़ोसी करे बा? इतना गरमा जिन बाबा जाने, बाबा जाना सुनत तब बताए न। तोहे कहे रे नंगा कई मारे, वो मारब जरूर मारे। कहूँ मारे सब नंगा कई के। मारे पूरा गांव नंगा के। हाँ, तू माई सरऊ। नंगा के तार तू काट झूठा इल्जाम लगावत रहा सारे, पूरा सारे। झूठा इल्जाम लगा बाबा सारे के। चल सारे। हट सारे। हट सारे। हट सारे। हट सारे। हट सारे। कीड़ा बा, कीड़ा बा। कीड़ा जावे सारे, ढोला जावे ते। गांड में कीड़ा पड़े तोरे। निकाला सारे कीड़ी, कीड़ी तो। चाचा, ऐसा ना हो। ऐसा ना हो। झगड़ा अल्लाह जिन करे। पड़ोसी करे रहा। अरे यार भाई, भूत बैताल जो ना बोलाए, पड़ोसी, पड़ोसी, अड़ोसी पड़ोसी जो ना कोई, अड़ोसी पड़ोसी के हम नाम साम, केहू नाम साम, नाम साम हम ना ले, केहू का पड़ोसी पड़ोसी हम केहू नाम साम ना ले। अरे बाबा। काम कर, आज ते भूत चाप, ते भूत चाप। अरे, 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 हमरे उस्ताद के हमरे रहते मारत है तू? आय? बाबा, आप रो क्यों रहे? नीचे अरे बाबा, रोवा गावा जिन, भूत निकाला, भूत। अरे भाई हो, अरे बापा, दुहाई भैया, दुहाई भाई हो, दुहाई भैया, दुहाई भैया, हाथ जोड़त है, दुहाई भगवान की। भूतवा निकाल दे बाबा, वहाँ का मार खा दुहाई प्रभु, हाथ जोड़त है, हम कौनो भूत बैताल कुछ ना करे, तोहरे घरे में कुछ ना रहा, कुछ जानित ना, हम ढोंगी आदमी है, कमाए खाए वाला है भगवान। हम खाली ढोंगी आदमी, ढोंग कई कमाई खाए थे, सबके मूर्ख बनाए, पैसा ऐंठी थे, थूक लगाए गिनी थे खाली। कौनो भूत प्रेत तोहरे घर में कुछ किया रहा ना, कुछ रहा ना है, गलती हुई, गलती क्षमा करे भगवान। मुझे लगता है सच में हमारे घर में किसी ने कुछ किया है। बाबा, उनकी नौकरी चली गई, यहाँ पे 10,000 रुपये चला गया। हट! बाबूजी हमारे घर में कुछ किया है, कुछ किया है, 10,000 रुपये हर चला गया, हमारे भतीजे की नौकरी चली गई। अरे, यह करत करत कितना दिन पैसा फूक दिया हम कितना? ए, 10,000 बदले 20,000 रुपये तैसे ले, चल 20,000 रुपये निकाल मार। का निकाल उस्ताद? नहीं मारब साला, तोहार बाबा या तोहार गाड़ी में घुस जाए। ए, ए, तू भाई ढोंगी है? हाँ? बतावल भाई, 2 साल हमार नुकसान कर दे, हम तोरे साथे हम सीखे क्या ना। था नहीं ते? हमारे खाए सरऊ, हमारी ढोंगी की दावत है, चापा मार ढोंड़ा दे कुल भूत। ए, एक काम करे चापा, हम चला। 10,000 बदाई 20,000 रुपया मार दे दे। पैसा तो पैसा। ए, का कह रहे? कैसे मारे? कहीं खसक के चला। नंगा गैंग मर फंस जाबा ना, बहुत बुरे फंस जाबा। नंगा के मारे, पूरे गांव नंगा के घुमाई तो है सरऊ। ऐसे झूठा इल्जाम लगा। झूठा इल्जाम लगावत है सारे। अरे भैया रे! ए बाबा, तेरा तो है चाक मारा बा, तो जरा पैसा दे का तई। छोड़, अरे छोड़, पैसा लेके भागत बा, छोड़। छोड़, पहले छोड़। रुक जा, चलो तो चाक